दे। हम ना देबे पैसा। मर के हम धूप मइहाँ। अरे दैया। अरे, अरे, अरे अम्मा गई रे। ले, ले जा भूखी। का हुई के, काहे लड़ाई कर रहे हो? यह मेहरेवा, भौजी, भौजी, ये धान लगाई थी, हैं? हाँ। तो इनका 5000 रुपये रखे, तो हम कह रहे हैं, इनका पैसा दे दे, जो पैसा तोरे पास रखे हैं, हैं? तो कह रहे हैं, पैसा न देबे, हम मोबाइल लेबे। हम एक ठे देखा है पुरान साइकिल, अगर ये पैसा दे दे तो कौन धंधा पानी शुरू कर दे, हैं? कह रहे हैं। हाँ, और का, सही है। हैं? हाँ। गलत कह रहे हैं का? हाँ, नहीं, हैं? सही है। हैं? धंधा सोचे ना, या तो नीमक पट्टी बेच लेबे, या तो वो जो बार वाला नहीं फुलक के बेचे जाते हैं, हाँ, हाँ, हाँ। बेसाथ खाना को सामान रख लेबे, उनके साथ वहाँ कर लेबे, हाँ, हैं? हाँ। कही रही है कि खाली जितने धंधा सोचियो तो सब छिनरपट वाले धंधा सोचियो। हैं? हम गलत कह रहे हैं? हैं? कहा थे, नहीं, हम मोबाइल लेबे। मोबाइल लेब ज्यादा जरूरी है कि जो धंधा पानी कर भाई देखो, मोबाइल तो कालो आ जाई, हाँ। धंधा करना ज्यादा जरूरी है। हाँ। भाई कुछ डाल लिहो तो रूखा सूखा कम से कम दुई पैसा तो आई घर मा। हैं? कहा तो नोटे फाट डरी मारे, गर्मी के मारे नोट फाट डरी, बताओ, दांत काट लेत। अच्छा। हाँ, दांत में गड़ा देत। एमा मिर्चा या मिट्टी के तेल लगा लीने। तो कुकुर काटत तब करा जात। अरे नहीं तो लारो मा दांतो तो विसिले होते हैं आदमी के। अच्छा। कुछ लगा लीने। बीड़ी के पत्ता है का लगा ली ना, फोन के, हैं? हाँ, लगा लो। देखो, फोन ओन तो वही कीपैड वाला ले लो, वो ठीक है। अब बड़ा वाला फोन पता है, ओमा बेफालतू की चीजें आती है और बर्बादी का घर है। कोनो रॉन्ग नंबर आगा, हैं? कहूँ को आगा होते तो कहूँ आदमी जैसे धीरे धीरे सेटिंग कर लिया था, हैं? गलत लाइन में चली जाइयो, जो हम लोग सुख का जीवन बिता रहे हैं, वह न बीती, हैं? हाँ। खैया सुलाई थी घर में। हाँ, सही है। आदमी रॉन्ग नंबर आवत कि नहीं आवत? बात तो ठीक है, पर मेहरिया के मारो पीटो ना। अरे भौजी, मजबूर कर दी ना, कौन सब का है? बताओ। देखो, मार पीट रहे हो, ठौर बेठौर लग जाए, फिर इलाज पानी तो तुम्हें का करावे के पड़े। अरे ठीक है सर, तू जो हो निपट लिया। अगवा दी सी औरत हम कह जाए। हम कह रहे साली, तो कह रहा तू तो साला। देखो, जबान कैसे चलती है, हैं? मनसवा कोनो कदर नहीं ना। कह रही है कि हम अपन कमावा तो हम तुम्हारे ऊपर ना खर्चा करब, हैं? साल भर जो इसके ऊपर हम भौजी कमा कमा खर्चा कर, वो हमार कमाई ना, हैं? पेट कट काट के खुद नहीं खाई, देखा, एके ऊपर जो कुछ पूरी करवा रहे हैं, वो सब कुछ खर्चा कर दे, हैं? तो भाई हम वो ना खर्चा करी कि भाई हम कमावा, हम ना खर्चा करब, हम अपने ऊपर खर्चा करब, हैं? बताओ, गलत कही तो का? नहीं, बात तो सही है। हम जुआ खेले जा रहे हैं, दारू पी के जो हम बहाए दे रहे हैं पैसा, हैं? कोई धंधा पानी करे खातिर जा रहे हैं ना, नीके करे हैं कि नकारे कहे ना? समझते ही नहीं ससुरी। अब हम कहते काढ़ी लो, काढ़ी लो, हम खाली यह कर हर चीज में काढ़ी लो, काढ़ी लो। जितना हम खोपड़ी में बांध रहे, उतना ज्यादा में कर्जा होइगा। ये क्या चक्कर में है? हम बहुत देर तक अपने घर ते सुनाई दे रहा है कि उन आवाजें आ रही तुम्हारे अंत। मजबूरी में हमका देखे आए पड़ी कि का होइगा इनके घर में। अबे तक घर में रहत रहे, लाइन ते रहत रहे, हैं? एका कुछ मेहरियन के कहा, मेहरियन के साथ संगत ना कर पाओगे। वो मेहरिया ठीक नहीं ना, हैं? उनके संगत में जैसे भी कर देती है, वो वैसे यहो करवासी है, नाम कमासी है। माँ, ज्यादा मुँह चल रहा का तुम्हारी? अरे भौजी, तुम अरे, ऐसे आओ, गुस्सा हराम होते बहिन, फालतू में हियाँ थोड़ी देर, 2 मिनट हमारे घर में बैठो।